लड़की, जल्दी पकड़, जल्दी पकड़, नहीं भाग गई। इतना सुंदर सुंदर तोता आजकल देखात बाटे। इही आमे के ललची आवत है, इही आमे के ललची आवत है यहाँ। पकड़, जल्दी पकड़। अरे हम ओरिया आइब ना तो डरिए गमगमाई टूट जाई। अरे जीजी, हमें तो देखे में बड़ा सुंदर लागत है ना। हम काव कही, अब पकड़ लेब तो हम तो जोड़ी बिछड़ जाई है जीजी। काव कहत हो, पकड़ ली? मना तो हमरो कहत बा कि एका पकड़ के घर में राख ली, पिंजरा में बंद कर ली जाए। लेकिन दोनों मिले पकड़ मिलत तब ठिका दे। तू पकड़ दे, तू हम पकड़े तब ठिका। अब हमहू एकदम लचकी बाटी, देखा तू कुछ पकड़े नाही, बस जान दे हमें पेड़े चढ़े प्रैक्टिस ना हुआ थी तो हम चढ़ ना पाई। तो कौन में देखत तू? आ तू तो लड़बड़ात बैठी, हमें लागत बा हमरो डगिया लेके गिरबू। एक तो 1 कुंटल के तू जीजी है, राम का मर्जी, बुरा ना मानू, काव कही हम। बड़ा बेकार लागत है, कहूँ कहूँ वजन तोहार बड़ा भारी पड़ जात है हमें। अब हमार वजन ना नापो, जौन करे बा, जौन कहत है तौन करो। वजन है ये, महतारी बाप हमार खवाए पिए घी दूध दही पठाइन तबे तो हम इतनी मोटी है, तोरे लोग खान सुकड़ई सुकड़ई नाई है, दलिद्दरे घर के थोरो होई हम। तू से कहत है तू तवा पकड़े के तो तू हमार वजन नापती बाटी। अरे जीजी, बस थुअरे क और बचत बा, थुअरे क और बचत बा। का करी, डरातो ही नहीं, लप से नीचे में पहुंचा बा जमीन पर। हाथ गोड़ कुल टूटी और तोता तो तवे रह जाई, का जाने रही। जा भगवान, पकड़ लेती हूँ, हमार तो बड़ा मन रहा है का जी आवे का। लागत नाई बा तू बच्चा पकड़ पइबू, इससे अच्छा तू नीचे आओ, नहीं गिरबू, सही गम से जाबू तो तवा लेके। हमने देखो कितना टाइट अपन डांड पकड़ के बैठा है। जाओ नास काटो नहीं के, तो करना ही भाई, इतना नीक रहा तोता, लेकिन का बताई, मारी हमार इज्जती लूट लिहू। सोचे रहन आज हम कि देश दुनिया सबका देखाई कि हमार देवरान तोता पकड़ी, लेकिन तू तो मारी हमार का कही। हम तो गिरे से मरे से बचन तोहरे नाते, और तने तू पकड़ नाई पाऊ, तनिके अब तुमसे रही है, तने तू आई के फाट पड़ी नीचे। जा जीजी, तहार दिमाग खराब बा, तुहा तोता देखात बा, गिरे न हमार हाथ गोड़ दे दे छिछुआई उठा। भगवान बचाई न हमार हाथ गोड़ टूटे से बचाए, अगर हम डार पकड़ न लिए होई तो हमार हाथ गोड़ कुल टूट जाए, लेकिन तुहा तो खाली तोता तोता देखात बा। हाँ, अब अगर चलबू और हमारे सबसे बेइज्जती करवाइबू कि पेड़े चढ़े ना, तोता पकड़ रहन, पकड़ नहीं पाएन, ये तोहार काम बा। पहले कहबू, ओकरे बाद मुंह बनाए के दौड़बू। देखो लड़का, हमार दिमाग ना खराब करो, हमरे बहुत तेज गुस्सा लाग गइल बा, का जानी काहे। जब कौनो चीज हमरे मन के नहीं हो तो हमें अच्छा बिल्कुल नहीं लागत। जब तू से कहे रहन पकड़ लियो, एक ठो गमछा, गमछा तो तोरे राय, ये सड़िए खोल के पकड़ लियो हो तू। का जीजी, ई जंगलवा में ना बौराई के बाटू का एकदम लागत बा। कवन में बोलत हो, कुछ भी बोलत रहत हो। आ तोता का करती पकड़ के, ई बताई दो हमें, कौन काम रहा? अरे चला तू। चलो अच्छा, जल्दी जल्दी, बूढ़ा वहाँ करकराती ही है, 2 घंटा से तो तोता पकड़े में बाझ गया, टाइम पूरा चला गया, तो नाई पकड़ मिला। सोचन कम से कम एक काम तो बना, और ना एक लकड़ी मिला, ना पथरी मिला, जंगले में आई के। और देखियो आज संझक बनी का खाना, कैसे बनी, हमरे समझ में ना आवत बा। अब साँझ हो जात बा, अब लकड़ी तूरम बाझब तो फिर हो जाई रात, और घरे मचा होई कलियस। इले पहुँचे जल्दी जल्दी घरे दादा। ये तो देखत हियो, सावन एकदम मुड़े गरजत बा। अब कुल खेते में अब चली बैठावनी के जूनी आई गे। अब खेतो बैठाओ, मने बियो बड़वार होई गे, पता है, का जानी कब डरवाई दी बूढ़ा इतना जल्दी। आई सोचे हम तनिका देर में अपन बैठवानी होई। अब बताओ, खेते के बिहान ट्रैक्टर उक्टर बोलवाए बाटी, कहत रही। अब बनवारी नाई गब बाटी ने, समय वो बम्बई है, इन्होंने कह रहा नाई गई है तो तनिका मदद हो जाई। अब बताओ, हम और तू और घुघटारा तीनों जनी केतना बीघा, मतलब धान हम लोग बैठा डारब। पूरा तो ऐसे नहीं एक मजदूर करिहे, नहीं हमें पता बच्चा उन्नी देख ना पाए। हमरे लोग के भुजिए खइहे, ये काम बा उनका। घरे पहले चूल्हा मारो 4 बजे उठ के, ओकरे बाद चलो 5-6 बजे से जल्दी नहीं अगर हम लोग चला जाए तो ऐसे घमो तो जरे जब कबो बस से लागत है, कबो घामो होए लागत है, कुछ पता नहीं बा। ए जीजी, तब की बैठवनिया में जौन तू कजरिया गीतिया गाए रहू ना, बड़ा नीक लागत रहा। वो तनिका गाए देतू, हमें तो बड़ा सुंदर लागत रहा। आ वहे अब की बैठवारी में गायू। जा भला भय नहीं के कौन गाए रहन रे, बताओ ना। नहीं, अब की सबके बैठवानी होई, जहाँ जहाँ जाई, तहाँ तहाँ तू है के कजरी गावत बा। अब हम बताए यार, गाई था, अब हमहू गाई, तुहू गाओ, दुनू जनी कजरी गावा जा। और जब गावत चला जाई, तो रहियो जल्दी कट जाई। हरे रामा बहे पवन पुरवैया बदैया छाई रे हरी। हरे रामा बहे पवन पुरवैया बदरिया छाई रे हरी। ई वाला नाई जीजी, साइकिलिया वाला, साइकिलिया वाला। पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। ओ पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाई के साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई दा मोती झील से, जाई के साइकिल से। हो जल्दी जल्दी परख डारो। अही नाई साइकिल से, अब घने साइकिल बनी हमरे लोगन के। की देखत हो, गजब गमकी के बरसी गा दादा। कैसे पनिया में के हम लोग का चले के पड़त बता दे। वही देखो कैसे घेरे बा बदरा जीजी। अरे उहे तो ये सावन भादो का तो महीनों में ये तो हुआ था। घन घोर घटा छाई, बरस सवनवा बरसत बा। लेकिन अब की बारिश पता जल्दी शुरू होई है। अब की तो ई लागत रहा सूखा पड़े, सूखा पड़े, लेकिन अब की तो गजब टाइम टाइम से बरसत बा। ए बहिनी, जल्दी चलाओ गड़िया दादा, हमरे लोग गजब उड़त बाटी। काव कही ना, एबे बुढ़िया तो जान लो करकच कह डारी, हमें लोग पहुँच तो नाई बाटी, बड़ा देर लागत। अरे जीजी देखत हियउ, हम पकड़े नाई बाटी, इतना स्पीड में चलावत बाटी। हाँ, देखियो भाई, तू खुद का सीट बेल्ट बांध के बैठियो, नहीं पता चले पीछे से उल्टी जाबो। अरे मौत मर्जी, कितना दूर हम लोग गए हैं, ना एक लकड़ी पाए, ना पथरी। अच्छा बा भगवान, ई गाड़ी मिली है, नहीं तो बहुत दिक्कत हो जात हम लोग को पहुँचे, जान लो 2-3 घंटा रात ही बीत जात। अब कितना जल्दी चला जात, पैदल थोड़ो रह से यार धरत है।